कल्लू, हमार विचार इहे न रहा भैया कि खेती करे के है और कोयराड़ करे के। कोयराड़ में कुछ नहीं लाभदायक चीज, जैसे कि लहसुन होइ गया, सोचे रहनी पूरा खेतवा लहसुन बैठाई दियब। और वहाँ दक्षिण, वहाँ पूरा लहसुन बैठाई दियब, हाँ। और सोइया में पूरा लहसुन बैठा दे, कम से कम 2 लाख के तो लहसुन हमें बिकात है, है ना? 4-4 बीघा रहबे करे ना कल्लू। और सोचे रहे ने यह खेतवा यहाँ से वहाँ तक आधा पूरा भिंडी बोए दी, हाँ। बे यार बड़के पप्पा, भिंडी का करे बोइबा? अरे कल्लू, यह तो जनते ना, ई गर्मी के मौसम बा, और बेचे खरते बोई दे। और गर्मी के मौसम में यह हरी सब्जी सब मांगा था, लौकी भय, कोहड़ा भय, अपने समय यहाँ देखे पंडितन उंडितन के इहे कुल सब्जी खात ही, लौकी भय, भिंडी भय, तोरी भय। हे कल्लू बेटा, झोपहिया तोरियवा नहीं बोए दिए। हाँ, हाँ, नहीं बड़के पप्पा, सही सोचत है, जवन सोचल है, हाँ, सही सोचत है। सोचे रहन, लेकिन कुल मामला गड़बड़ होइ गए। लहसुन बोए नहीं पाएन, और लहसुन कितना महंग बिकात है, कम से कम तो पूरा वह खेत लहसुन बोए होइत तो 2 लाख रुपया मिला होत, ठीक, 2 लाख से कम नहीं मिलत है। 4 बीघा हमार रहा है, और वहाँ सोइयम रहा, और वहाँ पिपरक तरा रहा है। कल्लू उतना लहसुन बोए होइत तो कहत है कि एकदम माले माल होइ गए होइत है। और यह भिंडी और धनिया, हाँ, धनिया बहुत बिकात है गर्मी में, और भिंडी बिकात है, और तुअरी, लौकी, कोहड़ा सब खब कौराड़। यह प्याज अब की गड़बड़ाई के कल्लू। हाँ बड़के पप्पा, देखत है पियजिया कुछ झरोट टाइप में हो जात है, काहे काहे तोहार, और हमार जाए देख एकदम प्याज प्याज। आ का करी कल्लू बेटा, खेती खेती क असर हुआ था, जानी आओ। अरे बड़के पप्पा, खेती खेती क असर नहीं हुआ था, कुछ मनियोन क असर हुआ था, जानी आओ। हाँ कल्लू, ई तो बात सही कहा। देखत है, यह भिंडी कहिए के बुआवा हुआ, लेकिन अबहिन एतते बड़ा रही, कम से कम 1 महीना से 1.5 महीना होइ जात है, हैं? और भिंडी बाढ़े के नाम नाई लियत है। और यह जीव कहत रहा कि वहरियन जौन खेत खाली बाटे, फिर पूरा यहाँ से वहाँ तक भिंडी बोए दी। सरसों कटा बाटे, जोताई है, और वह पूरा भिंडी बोए ढारी। का रे बनवरे दहिजरक पुतवा, त खेत में है आज 12 बरस पर निरावे, तो का का बोधन गड़े हरिया, जब से आया बाटे बनवरिया दहिजर का पुतवा, तब से न जानी का बकर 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 छगड़ियन खाने लगा बा दादा, हमारे जीव कच्चा होइ गया जीव। हाँ, हमारे चक्कर आवे लाग हर बलिया बतिया सुन सुन के, हैं। दहिजर के पूते अभी नहीं एक कोहा भिंडी बोए हैं, इहन कुल कुल दशा हो जाते हैं। दुनिया भर के घास जाम है, गाय का अलमोनिया, अलमोनिया दहिजर के पूत का कौन घास हुआ, अगर रोटी भात हुआ है। दादा रे दादा, हियाँ हमरे सबके निरावत निरावत जीव निकल गए हैं। अब आज आए हैं सकल देखावे, सकल नाई, निरावे नाई, अब बाटे दहिजर का पुतवा आए बा, बकतही करे, बकतही। हाँ? सुने बड़के पप्पा, हैं, बड़की अम्मा ठीक कहा तू, बड़के पप्पा वही लायक हइये हैं। मने आज इतना दिन पे आए हैं, हैं? नाव करे बड़की अम्मा, नाव करे आए हैं खाली, हैं? भोए दिए, इन्हें तो करे, भौरे खुर पे कहत नहीं, तो चाहे जितना बकतही आवे नहीं बड़की अम्मा। अरे का झिनकू कम्मा, का बोल दिथे? अरे कही थे दो चार पैसा के कमाए खरते कि तू तो एकदम काइन का बौराए जाली हो। हाँ, बौराए जाली हो, दहिजरे पुता का बौराए जाली है। आ भिंडी त तोर महतरिया बवाए दिए बा, तोरे किनारे नाई आवे, तोर महतरिया कहे कि हम बुढ़ाई गई, हमरा त हम घड़ा था, छरछरात है, हैं? बोए देवा तूरी हमरे दहिजरे पुतवा, हम नाई तूरा भिंडी उंडी, ठीक है? जेकर तोरा भिंडी शौक लाग है, कही त खाली एक कोहा बोए दे, दो चार 10 पेड़ घरा खाए भर के, लेकिन बेचे बेचे खर दहिजरे का पुतवा मर मिट जात बाटे, हैं? अब की तही तुरबा बनवरिया दहिजरे पुतवा, तही तुरबा भिंडी, हम नाई तुरब दादा रे दादा। पूरा सीजन भर भिंडी तुरे दहिजरे के पूत 10 रुपया नाई दिया थी, अपना माई के दी है, अपना खाई है, चबाई है। हम नाई जब इतना मेहनत करे, ये अब की भौर दिया थी ना हम लोग नहीं, एकरे बाद हम खेतम कदम नाई रखम, चाहे घर में रहे के पाइब, चाहे घर में ना रहे के पाइब, ठीक है, इतना हम तपता नाई। साहब जाने तोरे सबका है, हैं? कुल चीज ऐसे बोए दी है, हैं? तब मोटका करे, तब हुए। ऐसे केवचिया, केवचिया कटहवा बोए दिया ला दादा, तू हाथ से एकदम दराए देता, फर उठाला, हैं? वह 2-3 बीघा बोए दी दहिजरे पूत भिंडी, 3-4 बीघा बोए दी है, तोरे दाई नाई रही, कुलवर चली, हम चली मरी। और कही थे मजूर लगा तुरा ले, तो हम नहीं तुरावा दहिजरे का पुतवा। खाली हमरे भरोसे है, हमरे भरोसे ही खेत बाड़ी चलत बाटे ना, हमरे रहत है। और जौने दिन मोटका ना रही है ना, ऐसे परती रही, परती रही, फलाने तोहर खेतवा जानी, तब ना एक दौरी तोहर है। सही कहत हो बड़की जीजी, बड़कनू खाली बुआ देती ना बूढ़ा, तूरे किनारे दाई नाई आवती, हमरे सब आई थे से मुरई पर ये देखे रहू, खाची भले मुरई बुए दे, 2 बीघा मुरई दादा वका उखाड़ के लाई धुआई, आ तौली तब लेके जात रहिन तोहार मारा जान हमारे जीजी। तब नाई या घर में काम करी, तब कौनो रवा गिनती नाई रहत अपने सबका है। रवा गिनती, रुपया गिनती अब होई अब। हाँ, हमरे नैहरे में हमरे चाचा के लड़का के बियाह परा है, हमरे भतीजा का, तब की जाब 10 दिन अगवे जाब, अब 20 दिन के बाद आई बियाह है का। बहुत बहुत अत्याचार कइ दिहिन घर वाले ना, तब देखी कैसे कटिया पिटिया कुल हुआ था। हाँ, हमरे बिना रहे देखी काट पीट के धइ लिए तो जानी। अरे हमारे जीजी कब्बो जिंदगवानी नाई के पइहाँ, काहे कैसे बूढ़ा पहिले रही, पीसत रही, कूटत रही, कहत रही कि अरे हम कुल करत रहन, भैंस गोरू खाना पीना बनाए दी तो चार मनई आवे सब्जी मांग के लेके जाए। अरे अब बनाए दे तो चार मनई थूक के जइहें। हाँ, बड़ी की यहाँ खाना बनावे के दहिया और रूपवा ढंग से लागत नाई कि इनके खाना बनाए आवत रहा। वो हमार सास बनाए खियावत हुई, नंद रही तो नंद बनाए खिया दी, इनके जिंदगी पार हुई के पतुआ है, ये पतुआ खाते बनावा खात है। हैं, बड़की कब केहू ना रहे, तो चटनी वटनी पीस लेत हुई, टिक्कर फिक्कर बना लेत हुई, और कह दे कौनो पर बिंजर बना तो शायद नाई बना पात हुई हैं। हे कलुआ, अपने बड़के वापस कह दे, अगर एकरे अलावा कहूँ भिंडी बुए दिहिन और मुरई तो जाने भगवान ना, ना हम इस घर दुआरवा छोड़ के चल जाब, तबे कहीं का फलानी कहत रहे जाने। मने हे देखा केतना कथरी जस घास बिछावा बाटे, कहूँ भिंडी के पेड़ देखाते नाई है दादा, इतना घास है, हाँ? और सुबह से यहाँ खाली दुनिया के बिजनेस के परपंच करी, और एक बिजनेस नाई करे चाहत है। एक बिजनेस अगर जी कैले जाए बनवरिया, खाली बड़ी बड़ी फेंकत है, बड़ी बड़ी फेंकत है। हमारे जीव कचाई के बाद हमके बात सुन सुन के।